लाला, जा रहे हैं, ठीक है। जा रहे हो का बुआ? हाँ, जा रहे हैं। अरे चलो, हम छोड़े दे रहे हैं। तुम कहाँ छोड़े जा रहे हो? हम बुआ दोनों लोग चले जइबे। तुम बुआ के साथे कहाँ जा रहे हो? तुमसे बतावा नहीं रहा है कि बुआ के साथे गाँव जइबे गुड़ियन मइहाँ। अरे यार, यो बताओ, आज वो 18 तारीख है, 29 तारीख का तुम्हारा गुड़िया है, और फिर 9 तारीख का रक्षाबंधन है। साल भर पहले तो तुम यार राशन पानी बांध के निकल लेने हो, चल लेने हो। यहाँ कौन है जी ये घर का? लाला, देखो, खिरझिराओ ना। पूनम तो मना करती रही, मगर हमहीं कहा कि हम जा रहे हैं पूनम, तो हमारे साथे चलो। अरे बुआ, तुम तो धेरिया बहुरिया वाली हो, हैं? तुम्हें कोनो बात का टेंशन है ना, चाहे तुम चाहे जहाँ जाओ, चाहे जहाँ टहलो, लेकिन इनके पास तो जिम्मेदारी है। ये कैसे तैयार हो गई? इनका अपन बुद्धि काम नहीं कर रही, कहाँ जाना, कहाँ नहीं जाना, साल भर पहले तैयार हो। तुम्हारा कहे का मतलब का है? हम फालतू हन का, जो बता रहे कि जहाँ पौती हुआँ चल देती हैं? फालतू नहीं तो और का हो? तुमको समझा के बजा दो, लेवा ले जा रहे हो, हैं? ऐसा तुम हमसे बात करो, उनसे काहे बात कर रहे हो? तुमसे का बात करी? तुम तो आई हो, भाई लच्छी। यो बताओ, हम ड्यूटी कैसे जइबे, लड़कवा स्कूल कैसे जइहें, उनका को बनाई, को खवाई, का करी? दिन भर बाहर बप्पा बने टहली, घर मा भी अम्मा बने टहली रात मा। काहे? बताओ तो बहुत हो कि का करत है घर मा, हैं? कुछ दिन तुम अम्मा बन के देख लो, करके देख लो कि घर मा का काम है, का नहीं है। का समझ में नहीं हो? तू बाचा यार, पूरा परिवार दिमाग से खाली हो का यार? देखो पूनम, इनका समझा लो, बेकार की बात न करें। तुमरे मेहरिया मनसवा के मैटर है, ये लिए हम कुछ बोल नहीं रहन। अगर घर परिवार की बात करिए तो बेजा हो जाई। अरे बुआ, चलो, तुम इनके चक्कर में ना पड़ो, कैसे चिल्लात रही हो। ए, ए, सुनो, एमा साइन करके जाओ। काहे का साइन करके? साइन करके जाओ, सेंदूर पोंछ के जाओ कि दोबारा घर मा लौट के नहीं पे। तुम अपने मइके में रहियो। ले लिखाओ। काहे का साइन करके जाई? एमा साइन करो, एमा लगाओ, साइन करो, लिखो कि हम यहाँ लौट के दोबारा नहीं बे। हम जा रहे हैं, वहाँ रक्षाबंधन करबे, गुड़िया करबे, जते त्योहार अपने महतारी बाप के रहिबे, यहाँ लौट नहीं बे। साइन करो, साइन करो। हमसे फालतू बात ना करो ना। साइन करो, रखा, रुको, रुक जाओ। चलो, करो, तुम्हारा वीडियो बना ले, ताकि तुम जो है, बाद में बता ना सको। चलो, बना करो, साइन करो, करके जाओ तुम दूसरों में। ये देखो, मेरी बहन आई और इनकी बुआ आई। ए, अब वहाँ जा रहे हैं गुड़िया कहीं अपने गाँव में, अब बस हमें छोड़ के हमारा घर परिवार से बिगड़ जाना, ये सिखा रहे इनकी बुआ, ये बुआ जी। अब ये कह रहे हैं, हमसे चिता रहे हैं दोनों जने। हाँ, चलो, तू सोचती हो ये, तू कानून तुम ही जानते हो, हम नहीं जाने कुछ। लिखो, मैं जाओ, जाओ रे गुड़ियन के जाओ, जाओ भैया, जाओ, हमेशा के लिए जाओ। ज्यादा नौटंकी ना करो ना, हम फोन ला। कैमरा के सामने बोलो, कैमरा के सामने बोलो, ये बोलो। नहीं तो फोन दे रहे हो। हाँ, बोलो, सेंदूर पोंछ के जाओ, ये मत लिख के जाओ, नाम लिखाओ, जाओ। लो, हाँ? बना लो तुम वीडियो, जौन वीडियो बनाया, हम जा रहे हैं, ठीक है? ऐसे ना जाइयो, साइन करके नहीं हो। तुम हट रहे कि नहीं हटे हो? कोनो नहीं जाते, नहीं जाओ, हम कह दे ना जाइयो तुम, ना जाइयो, ना जाइयो तो ना जाइयो। हटो तुम। अरे जाओ ना जाओ, समझो? जइबे? हाँ, ना जाइयो। हाँ, तो ना जइबे। हाँ। जाओ तुम बुआ। जाए कहो तुम, सेंदूर पोंछ के जाओ। पूनम, तुम्हारा आदमी बहुत बदतमीज है, पता नहीं कैसे बर्दाश्त करती हो। देखो तुम्हारी बुआ क्या कह रही है, देखो। हाँ, ठीक कह रही। हाँ? हाँ, ठीक कह रही, यही लगा। नहीं तो लगाइएगा। हाँ। अरे, ए, कहाँ गए रे? अरे, ऐसे कैसे मारो? बहुत बुरा कर रहे हो। तुम्हारा गुड़िया तो सर रक्षाबंधन सब दिखाओ। ये ऐसे की तैसी मारो। कौन? ए!